की छाँव में बिठाए रखना सजना, सजना। सपना के गाँव में। अम्मा हो, जैसे तू कहो तैसे हम किहन अम्मा। अब तनी भर सुताए ले, भिनौखा से बहुत थक गयन। अब तोहरे लगे आके बैठन, सोचन हा गोड़ हाथ मीज दी, बाकी हिम्मत नाहीं परत अम्मा। तीन बोझ गन्ना रहा, तीन बोझ पूरा हम छिलका काट के लइके आन, और जैसे कहे रहे हो कि ओका कोल्हू पर पेराए लिहा, आ खोन्हा भर के, गगरी मा भर के धइ दिहा सिरका बनाए के, तो अम्मा हो धइ दिहन हम। अरे वाह जीजी, तो बहुत बढ़िया काम किहे। सिरका तो हम्मा बहुत मस्त लागत है जीजी। केका मस्त नाहीं लागत, सिरका, गलका, अचार, सब कुछ सबका नीक लागत है, लेकिन करे के भसुअट हुए के चाही। का तो जात नाहीं केहू का, आम के दिन आवत बाटे, देखी तो केतना के आम खटाई अचार बनाए के रख देबो, सीपी उठी ना हाथे से कि एक ठो दू ठो आम छिल जाए। तीन बोझ गन्ना पेरा के ले आई था कोल्हू पर से, केउ जनी देखी नाहीं परिन कि चली देखी ललका जीजी मर गई कि जिंदी हैं। ए ललका जीजी, जनता ही कि अभी हम नई नई आई, केहू का घर दुआर नाहीं जानित, पूरब पच्छू नाहीं जानित। आज तक तो हम इहो नाहीं जानन कि सूरजलाल बाबा कौनी वरिया उअत हैं, कौनी वरिया पूरब है। कहो अम्मा, तू हमरन का मैना अस पढ़ावत ही रह्यो, अब यह कहि दिए के पड़त है बात परे पर। एन्हे तू नाहीं बताए सकती हो कि भिनौखे उठो, सूरजलाल बाबा जौनी ओर उअत हैं, उ पूरब हुए, जौनी ओर अस्त हुअत हैं, उ पच्छू हुए। ए ललकी, हम काव कही, जेका बोला तकरी ओर से मुँह फुलौआ देखो, एन्हे बोल दियो, तब ये कहिए कि अम्मा हमें बोलत ही, ओन्हे ज्यादा मोहात ही, ओन्हे ज्यादा मोहात ही। आ बाबू साहब का बोल दियो, तब वो कहिए कि लियो, हरदम हमही का बोलत रहत ही। तब बता ललकी, तही बता हम का करी? का करा, का ना करा, अम्मा जौन तू मुड़ा चढ़ाए बाटिउ ना, तही पछताबू, पछताबू, हम्मे का करे के बाटे? अरे ललका जीजी, हम आयन तहरे लगा, तू यहो नाहीं पूछे कि हाँ छोटका का करे आयु है। देखती हो बहिनी, देखती हो, खेते से आयन हम तीन बोझ गन्ना पेरा के, तीन बाल्टी रस लइके, आ पूछी हम एन्हे, ये हम्मे ना पूछा, हम एन्हे पूछी। तो ठीक है, हम पूछी तो बता, छोटका पानी वानी पियो कि नाहीं पियो, हम ले आइत है, खाना वाना खायो कि नाहीं खायो, हम परुआ से लाइत है। ई बात तो कहियो ललका जीजी, त जीजी हो, आज अभी हम खाना नाहीं खाएन है। आ बनत है निमुआना घर मा, दखिनहा जीजी बनावत हैं, तौ हम्मे महकिया नाहीं नीक लागत है। तौ है सोचन नहा, आन रहा कहा है कि ललका जीजी हो, कहूँ से मूठा साग पात लेवतू, त ठीक रहत। ए मोरी मैया, तू साग कब से खाए लाग्यो? का रे, साग ना खाबे, करिया है जाबे, आ? ए जीजी, का है ना कि सझवा का एक जने लेके गए रहा हमें डॉक्टर के लगे, त डॉक्टर कहिने ना कि हरा साग सब्जी ज्यादा खाओ, त वही से जीजी हो। हे छोटका, जौन कुछ बना हुआ है घर मा, तौन खाई लो, हमरे ललकी पतोहिया का परेशान ना करो। ठीक बाटे अम्मा, ठीक बाटे, हम ललका जीजी के परेशान ना करबा। ए थकी हेन, त अम्मा, तू ही जाते ले तो एक झोरा मटर आ एक झौआ पालक। डॉक्टर बोले है कि हम्मा हरिन हरिन तरकारी खाए के चाही। हाँ, हाँ, मटरवा बना है, मटरवा बना है, घरा मा निमोना बना है, निमोना का महक सूंघ के आयो है। तो जाओ निमोना भात रोटी जौन खाए के होए खाओ। हे अम्मा, ललका जीजी ना निमोना मा मसाला तलवा तिनका ज्यादा डारे ही। त डॉक्टर बोले है ना कि तेल मसाला कम खायो, आलू आलू ना खायो, हरी साग सब्जी खायो, त वही से। ए अम्मा, अम्मा हो चला खाए ले चली के। लेकिन तहाँ एक बतिया त हम भुलाई न गएन अम्मा, जहलिक नइका खइहे ना तहलिक तू खाबू ना। हाँ? पुजारिन हुए के चाही तहार, नइका बने तहार पुजारिन, बाकी तुही बाटू नइका का पुजारिन। अरे त का करी बचवा, तहरे लोग का महानन, तब पालन पोषण। अब सबसे छोट ही त इन्हें को महा के पड़त है। अउ ई कहती हैं कि बिना हरा साग सब्जी का खनवे ना खइहैं। त ए मटकी, जा चली जा तनका साग खोट लाव कहूँ से त, अउ नाहीं त मटर वटर ले आव, ए मटर के दाना छौंकिहैं, खइहैं। ए अम्मा, हम अइसन बहुत कांड किहन, बहुत कांड किहन, अब छोड़ दिहन। अब दुपहरिया के टाइम है, अब घर से निकरब ना, त लोगवा देखिहैं, जानि जइहैं कि बा मटकी जात ही, कुछ कांडे करे जात ही। त ऐसे बढ़िया ना अम्मा, तू ही चली जाओ, अपने छोटकी पतोहिया के ताईं थोड़ा परेशानी सहि लियो। ठीक है, तोहरे लोग ना जाबू त भाई, हमें तो जाए के पड़ी। जाई ले आई, अपने खेतन त है नाहीं, कहूँ यहर वहर ताक झाँक करे के पड़ी। जौन करम कहियो नाहीं किहन, तौन आज करे के परत है लड़कन के जाती। अरे मोरी मैया, सगवा त निहायत गजब का पालक है। हमरे बनवरिया बोवत है, बाकी इतना जबरदस्त लागत नाहीं। के जानी केकर हुए। चली बहिनी, खोट लेही एमा से एक मुठा। आइ गएन, आइ गएन, हमार काम बनि गए बहिनी। मटरो पाइ गएन, सगो पाइ गएन। अब लइके चली जाई हमार दखिनहिया बनावे अउर दिए हमार छोटकी पतोहिया खाए। लई चलन, हम तो लई चलन, हरा हरा सगवा पतोहिया खातिर, हम तो लई चलन। आइ गएन, हम तो आइ गएन बूढ़ा तुहे कूटे खातिर, लठिया लइके आइ गएन। चटिनिया बूढ़ा, अपने उमर का नाहीं ख्याल करती हो। कबर में टांग लटकी है, ओका नाहीं देखती, चोरी करे चली हैं बूढ़ा। तू तो बूढ़ा बाटे, तू कवन का जवान है? हम चोरी नाहीं किहन है। अरे हम चोरी नाहीं किहन, हम सोचन ना कि जेकर खेतवा हो जे मिली है त पूछ लेब कि तहरे में साग खोट ली कि ना खोट ली, त केहू नाहीं मिला त हम कहे लाग मुठा खोट ली, त ई खेतवा तहरे ही हुआ, हम नाहीं जानत रहन। हाँ, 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 ई खेतवा हमरे हुए, हम 5 लाख में खरीदन है, आ एकर हम पाँचो पाती ना लइके जाए दियब। 1 मिनट तो रुकी रहा, हम आपन फौज फक्कड़ बलाई थी। अरे कहाँ गए हो दिनया, दिनया, ओ दिनया? कहाँ गए रे? अरे आ मटकी, ललकी दखिनाही, आ मटकी, आ हमें बचा ले आके। अरे रे मोरी मैया, नैका के जाती आज अम्मा बनि गई चोर। आ दादा पकड़िउ गई, भागिउ न पाई। अब का होई रे ललकी दखिनाही, बचावा जाए कौन मेर के अम्मा का। एक बात हम तुहका बताई देत है साफ साफ कि तो हमरे फौज फक्कड़ का जनते नाहीं। जा देख लेबो हमरे फौज फक्कड़ का ना, तो तहरे कुलिन घरन का हवा निकल जाई, हवा। नाहीं, नाहीं, ए बहिनी, हम जाए दे, हम गरीब मनई हन, हमार पतोहिया एक ठो बेमरही है, बेरमही है, त ओका साग खाए के मन है, त हम जाए दे, आज के बाद कहियो ना आइब तहरे घर खेते महिया।